इतना बढ़िया बढ़िया में फूल फुला रहा, सवेरे देखे इतना बढ़िया फूल फुला रहा, हमके सवेरे आज कल चढ़ाओ। अब देखे थे फूले कुल गायब हो जात है। पता नहीं के तोड़ लेता आई आई। एको फूले पता नहीं कतो अब। अब फूल गायब पेड़े में से हो जाए और यहाँ लगाओ तो यो गायब हो जाए। कुल तोड़ उठा था, पता नहीं कहाँ से आवत है, कुल तोड़वार आवत है। फिर से फोन लगाई अथी है लेके। हेलो, का बा, तबीयत तो ना ठीक बा का? कैसन बोलत है, तहार आवाज ही है सही आवत है। वीडियो कॉलिंग करी से देखाई दे अपन चेहरवा ही मेरे से। बहुत मन कहत है। मने नहीं लागत रहा, हमके जानत रहे तबीयत खराब बा का। ठीक बा, वीडियो कॉलिंग करे के। तार नेटो बंद बाटे है, कैसे लगाई? अब फूल देखत है, तो ठीक बा, रखम, बाद में बतियाए। फूल तो एकदम कुल गायब हो गयो बाटे है। अब कहाँ जाब हेर, दूसरे पेड़े में जाई हम फूल हेरे, हमरे खुद फूल रहा घर से गायब हो जात है। अब मालूम नहीं कि आई आई तोड़ लेत रोज, तो परेशान हो जाए फूल वैसे। ये आज तुलसी पेड़वा सही बाटे, पानी पाए से एकदम सही हो गया बाटे। बा काम दे के तो चाहे हम डाले के। अब इहू में देखा कुल फूल उल, पता ना कि आवत कुल फूल हमार गायब हो जात है। इहू से फूल तोड़ उठात है, इहू जहाँ तुलसी खाली बचा, अगर फुलात होत ना तो लागत इहो तोड़ उठात। ई कहा तुलसी फुलात नाहीं ना बचा बाटे। और तो जना इतना छैला है, एमे जना फूल के पता ही नहीं बाटे। अब आगे देखो तो हमने एक जगह और वो फूल होए। एमे बहुत बढ़िया बढ़िया फूल बा। फूल इहू फुलान बढ़िया बा, चढ़ावे लायक बा। एमे देखे न होई ना, तो इहू तोड़ ले जाओ। काहे में निगाह नहीं पड़ा, या तो चश्मा लगाए होई, देख ही न पाए होई। फिर तोड़े ना जाए, नहीं तो इहो चला जाते। और खाए हुए देखो, कोई तोड़ उठा बात है। तो सभी देखी सब्जी उब्जी तोड़ ले, बहुत टाइम हो जाता, संझा हो जाए। वहाँ आ जाए कतौ से, तो पहले फोनवा आओ। तो चाय बजे रहा तो फोन करे थी ना। अबे हमें कितना काम बा, अबे फूल के हम चक्कर पड़ी रहे हैं। अबे फूल देखा ना, अबे सब्जी तोड़े बा, संझा हो जाता तो। अबे रखा, हम बाद में बतिया। अब सब्जी तोड़ ले, खाना वाना बना लेबे, तब बतियाबे। मजे टाइम हो जाता, रखा। सही देखी बाप रे बाप। अरे मोरी माई, एको सेमिया त नाई कतौ देखा, का करी अब हम? बतावा, इतना हम रखावत रहे, रखावत, रखावत एकदम जीव हमार एकदम उबियाए जात बाटे है। जब हमें न सब्जी बनाए पाउब, त हमें रखाए से का मतलब बाटे है? अब कितना रखाई, कितना कही हम, हमें लागत है, वो जौन आवत है बैठत ना, वो लागत वही तोरे तारे हो, चोरी ओरी तोड़ लिहे बाटे। मांगत रहे या हम नहीं आवत रहे, लागत तोड़ ले गए बाटे। अब का करी हम? अब कहाँ जाए हेरे तोरे हम? अब कैसे कही तू कहाँ तोरे हो? घर देखे खाई ना। वैसे यही बहिनी दीदी, बहिनी दीदी कई बतियात रही। और जब जान ले घरे में गई है ना, तो भाई मसक ले, मसक के तोड़ के चल दे। और हम सब तोरी नहीं पाई। अब बतावा, का अगर मांगे होतिन तेने हम देइत ना, ये चोरिया से तोरत हिन, मांगे होतिन तो हम खुद ही तोड़ के दे देइत इतना ले। अहीं धीरे से तोड़ तोड़ ले ले चल देत जाई, और ऊपर से कहीं कि हरे हमहू खियाऊ, हमहू देहू। और बिना बताए, बिना मांगे तोड़ तोड़ ले ले चल दे जाई। हम तो परेशान हो जाई। का मांगे होतिन तो दिहे ना होई, हम तो वैसे उठाई दे दे सबके कि ले जा बनवा खा, ले जा बनवा खा। और एकदम कुछ तोड़ तोड़ पूरा नीच के ले ले चल दे। एको छोड़े होती तब जाने हाँ कोई छूटा बाटे। एक तो सब्जी टमाटर कुल इतना महंग महंग कुछ सब्जी बाटे है, कहा तो जल्दी महंगाई नाते कुछ आवत नाई। यही के की सहारा रहा, इतना कुल माल फरत रहा, कुनरू रहा, सेम रहा, कुल तो चोरी चोरी तोड़ ले गई है। अब का करी हम? अब जाई हम फिर लौट के, उहे तो हम तोरे ही आए। अब मांगे होते तो हम ना तोड़ के दे देई। सोची मांगब तो थोड़े मिले, और बिना मांगे तोड़ब तो अपन साइकिल लेके चल देबे। वही अपन दिमाग ले लगाई गई है। अब इतना इहर कुछ हरा रहा देखा, कतौ नाई ने, एको कुनूरू बचै नाई ने, न कुनूरू बा न सेब बा। और फरा रहा तो झोपा झोपा के माल लटका रहा है, तोरा के तार बोरिया निकला। अरे मंडियो जाते, घरो मनई खाते, ना आरी बगल खाते, ये जौन चोरी चोरी तोड़ ले जाते हैं। अब का करी हम? जौन झलासी काटल या बबुरी के रखब ना, अभी तो आरी आरी रखब। और घासिन के ऐसे छिपाई धरब ना, जब यहीं तोड़े ना, जौन गोड़े में धँसे, तब मालूम पड़े, हाँ, जब चिल्लाई, तब तो जानी जब, हाँ, ये तोड़त रहे, नहीं तोड़ावत रहे हैं। अब ऐसे पकड़े ही ना, जब हम काँटा रखब, तो वही पकड़े ही। और यही जब कटवा लिया धरब ना के बबुरवा के, जब धँसे तब चिल्लही, "अरे माई, का भा का?" तबे तो हम दौड़ के आउब, तबे तो उन्हें पकड़बे करब। जोरदार से तोड़, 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 आपको पूरा ले चली जाती ना। जब काँटा रखा तबे धँसे, तबे चिल्लाबे करी। तब चिल्लही, "अरे माई, अरे माई" ना, तब जाना फिर के तोड़त है। अब ये देखा आज की और लगाए होते, वो बात है। अगर अंदर भी नहीं तो धँसे जाए पूरा गोड़वे में। तोड़ तो ले ले चली जाती।